अरे, हमरे मोटकी देखो, बेगवा उगवा कहन लिहे चली, चल तोका बैठाए दीत है टेम्पुइया में। अब मानन नाई ही कि कब पहुँची नैहरे, ई नैहरे जाई जोड़ हुआ। देखो, मूड़ पे लाद लिहे ही, ओठलाली क्रीम लगाए लिहे ही, आ चल दिहे ही, हम आगे आगे, हम पिछुए रह गए। इतना नैहरे के जोड़ है इनका। जैसे हमें कहूँ जाए क होला, तू भुनुर भुनुर लगाए रहो। माई दादा के यहाँ जाइत है तो तू भुन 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 करे रहो। चुपाई मार के तू बैठो नाई। कही थी कि चलो, चलो अपने ससुरारी घूम आओ, लेकिन अपने तो जावो नाई, खाली यहाँ बैठावे लाए हो। तो हमने कही तो बेगवा लेके चलो, तो बेगवा नाई लेके आओ, तुम घर बैठल हरे हो। अब इनके आओ तो पिछवा पिछवा, जो लेके बेगवा चली आए हैं। जैसे हम अपने माई दादा के यहाँ जाब, जैसे तू भुनुर भुनुर करे रहो, भुनुर भुनुर करे हो, देखो कोनो साधनो नहीं मिलत है, साधनो दहिजरा पुतवे लेके नहीं आवत है। इतना जून होई गए, कब हम जाब, कब पहुँचब? रात हो गई हम पहुँचत, और तू भुन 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 वहीं पीछा करे रहो। हे रिक्शा वाले, अरे हमहूँ बैठा ले चलो तो। रुक जाओ, हमहूँ बैठा लियो। हे रिक्शा वाले, जल्दी जल्दी चलो, नहीं तो टाइम पर नहीं हम पहुँच पाइबे। जल्दी चलो। हाँ, तो कस के पकड़े रहो, नहीं तो गिरबू यहाँ से वहाँ तो नहीं जानित है, मोट की है ये ही, और कहूँ गिर ना पड़ो। इतना काव खा लियो भौजी, तू इतना मोटाई गई हो। का रे दहिजरा पुतवा, तोर कमाई खाई था, तोका ले चले से मतलब है, अपन किराया ते लेके चल, कि हमार मोटाई निहारे थे। अरे भौजी, रिसियाओ ना, हमार दोनों चक्कवा के टायरवा हवइये कम होई गए, तू बैठल हो। तेज भगते नहीं है गड़िए आज, जब से बैठल हो, यही नाते कह दिहन ना भौजी। एक तो बेगे में कान का रखे ही हो, ऊपर से तू बैठल ही हो। अब भाड़ा कही कितनी भाड़ा बढ़ाए के दे दिहो तो भाड़ा देवे नहीं करबू। अरे तुहें ट्रैक्टर वैक्टर पर बैठ के जाए लायक रहा भौजी। गाँव में केहू कही दिहो तू कि ट्रैक्टर में बैठा के लेके चला, टाली नाव धलिया तो वही टाली में बैठा लिया तब लेके चलत। हम वही है बीच में कान कहाँ से आई गए ना, तू हटाए गई और गाड़ी भगते नहीं ही, हमार टायरवे दबी गई है। इतना मोट ही भौजी तू, तू रिसियाई जात हो कुछ कही थे तो। अरे दहिजरा पुतवा, तू मोटाई ते निहारे थे, तोर गड़िया बैठी गे। कौन मेर के तोर रिक्शा बा, कौन मेर के पहिया लगवा है कि ओकर टायरवे बैठी गे? जल्दी जल्दी लेके चलाओ, 2-4 रुपया बेसी दे दिया। चल जल्दी जल्दी लेके। अरे भौजी, बनवारी भैया तुम्हें काव खियावन है इतना मोटात ही, बताई देती तो हमहू खाई लीत, हमहू थोड़े मोटाई जाइत। हम तो चाहे जौन चीजिया खाई लीत है, पातर के पतरे रह गए हैं। और तू खाली मोटात ही, कहो बड़की भौजी, काव खियावन है बनवारी भैया? का रे दहिजरा पुतवा, ते हमार खाना निहारे थे, हम काव खाइला? ते पातर है तो पतरे रहवे, हम कहाँ मोटाई गए ही इतना कि बुलडोजर होई गए ही। तोका कही थे कि जल्दी जल्दी लेके चल, चलाओ चल, हमें लेट होत है, पहुँचत रात होई जाई। एक तो घरे मूड खराब कई दिया है तोहार भाई, और ऊपर से तू यह मूड खराब करत हो। यह मूड खराब करत तुम्हें भाड़ा से मतलब है, भाड़ा कमात हो तो भाड़ा लियो कि मोट पातर निहारबो। तू ठीक है कहत ही भौजी, हमें भाड़ा से मतलब है, भाड़ा मिले के चाही। लेकिन का करी भौजी, गड़िया भगाई तो भगते नहीं ही, हवैया जैसे कम होई गा है, ई नाते कह परी था। वैसन दूसर सवारी बैठा रहो तो खूब खूब फास्ट चलाओ, ई धीरे धीरे चले थी। ई दहिजरा पुतवा हमार मूड खराब कर दिहिस। ई जल्दी नाई लेके चलत है, एकर गड़िए बंद हो जात, कौन मेर के गाड़ी रखे है, भंगार में के उठाए लाए है। अरे भौजी रिसियाओ ना, और चलाइत है अपने जंगरा भर, कोशिश करित है कि जल्दी से तुहें पहुँचाए दी। रात होइ जाई तो हमहूँ क तो रात होइ जाई। लौटब, कब लौट के अइबे?